नमस्कार, प्रणाम। हम हुई राम बाबू कॉमेडी गोंडा, हंसावे वाला ठेका लिहन है भैया। तो आप लोग हंसते रहो और मस्त रहो, बढ़िया मनोरंजन करो। देखो भैया, इलाहाबाद प्रयागराज नहान नेराय आवा है, तो सब कोई सबके गाँव में है एक डीसीएम, एक पिकअप, एक बस धर के, मतलब कुछ लोग नहाए जात ही, बुढ़िया बुढ़वे, लड़के बच्चे, सज्ञान जवान, सब लोग मिलके, कोई यह गाँव में से, एक पुरवा में से, वह पुरवा में से, एक एक जने, दुइ दुइ जने, सब एक घर, कोई के घर में से दुइ जने, कोई घर से एक जने, कोई घर से एको जने नहीं जाते, मतलब जस जैसे व्यवस्था जावा करते हैं। तो एक जने वो भैया, एक जने अगुवा होत है। वही कौन मेर अगुवा होत है? वह भैया एक डीसीएम के सवारी पूर करे के वह ठेका लेत हैं। तो वह ठेका यही मेर लेत हैं भैया कि जैसे मान लीजिए कि अब आए हैं, हमका तैयार करबे हैं, तो आए बढ़िया धीरे धीरे हाथ मिलो होते, का हो, अरे ऐसे रही, अब की ऐसे ठंडिया रही, कहूँ आइहो जइहो ना, तो बैठे हम कौरा बैठे, मान लो तापी था, तो हमरे पास आए, पहुँच गए। अरे भैया, का हाल है? चलो, चलियो ना इलाहाबाद मेलवा। तो हम कहन, हाँ भैया, चले के तो है। तो चलो फिर, तैयार हो, कई जने हो, कई जने चलिहो, दुइ परानी चलिहो कि अकेले चलिहो? देखो भैया, पैसा कौड़ी अब की होई नहीं पाई, से बहुत दिक्कत है। और हो सकता है, चाहे अगर होइगा पैसा कौड़ी, गंगा मैया चाहे लिहन तो दुइ जने, नहीं तो अकेले। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हमरे भी डीसीएमो में हम जगह खाली है, हमरे से निकल चलो। अच्छा भैया, अच्छा भैया, तोरन से निकल चली। तो कई रुपया है किराया? अरे जवन सभे दे तवन तुहूँ दिहो, कौन ज्यादा हुई? दुइ तरफ के केरुआ एक आदमी के बहुत ज्यादा हुई तो 1000 रुपया हुई, नहीं, एक 800 या 1000 रुपया हुई। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। तो भैया एक आदमी के बुक किहा लियो हमार, अगर ठिकाएगा तो उन्हों लिहा चलबे, नहीं तो हम ही चलबे। और वही भैया सबके घरे ऐसे ऐसे जाए जाए के व्यवस्था बनाइन और एक 20 सवारी इकट्ठा कहिन और दुई तीन जने अपना, तो आपन में यही मेर की जुगाड़ किहा रहत हैं कि वहन सबसे आगे सीट पे बैठ के जइहें और रास्ता तनको नहीं जानत हैं। वही कोहरम चाहे भटक जाए, लेकिन बैठी हैं वह आगे न, काहे से अगुआ है ना, वह अगुआ है तो वह अगुए बैठी हैं। और अपने हियाँ के अपना दुई परानी बैठ जइहें, एक दुई ठो लड़कन का खोज ले हैं, वह अपने घरा भरे के कुल केरौआ ना लागे दे हैं। जहाँ लागे के हन 1000, तहाँ 1100-1100 रुपया करवाए दीन, आपन फ्री होइगा। यही मेर भैया बहुत जगह के गाँव में होत है, हर जगह यही होत है। जे सबसे आगे रही, सबसे अगुआ रही, 3-4 दिन पहले से मेहनत करे शुरू कर देते हैं, जाए जाए के सबके द्वारे पे हम कौरा पे हम बैठ के ताप ताप और ताप और मरई सेट करी है, ठीक है। और सेट कैले हैं, बस जहाँ 1-1 हजार तहाँ 1100-1100 ले ले हैं और अपन वही में निकल जे हैं, अपन वही में चले ही हैं, अपने लड़के बच्चन का लेके जे हैं एक दुई ठो और घुमाए ले हैं भैया। और मेला में हन, मेला में हन एक दूसरे से बोले के राजी ना रही हैं। वो अपन लेके भाग गए, वो अपन लेके भाग गए नहाए। हुआँ जैसे जान पड़े कि कौन कतनी बड़ी दुश्मनी है, अतना दूरी बनाए रखी हैं कि का बताई। और जब मेला में एक आध जने हेराए जइहें, तब कहे, "ओ गुन्नुन के बप्पा, कहाँ हो? हम या संगम तट पर खड़ी हन, आओ हमका लई चलो।" तब जे मेला गए हैं भैया घूमे टहरे हुए, अगर आवाज सुनिन तो वह दौड़ के आए पंडाल में, अपने बताइन कि फलानिन तो हुआँ अनाउंस करवावत है। अब निकले भैया हुआँ ढूंढे, पूरे मेला भरे में हेरते हेरत पूरा मेला में हुआँ घूमिन और हेरिन और पाइन नहीं, लास्ट में पाइन जो तो उनके मेला मेला होइगा। यही मेर है भैया।